नमस्कार दोस्तों, आज धनतेरस के उपलक्ष्य में पूरा पीके अवधी कॉमेडी टीम इकट्ठा है। आप सबका भैया दीपावली और धनतेरस के हार्दिक शुभकामनाएं। और आज भैया हमारे बीच जो दादी जी हैं, तिवारी जी, माता जी के तुल्य हैं। माता जी के समान ही है भैया। आज हमरे काका और पूरा कॉमेडी टीम जितनी है, मिलके माता जी का हमरे काका हमरे उपहार, गिफ्ट देता है दीपावली के उपलक्ष्य में। बाकी शेष काका, काका जी। चलें आप। अरे, सड़ियो दिखाई दिया। है, और का? हाँ भाई। हाँ, कौन उपहार दिया था काका जी? हाँ। जाने तो सब। हाँ। जाने सब भैया। ताली बजाओ। दादी दिया। दादी के दे के गोड़ धरा। ये लिए हमारे टीम में भैया एक ही महिला सदस्य हैं। आशीर्वाद दे रहा। हमारे टीम में भैया एक ही सदस्य है महिला, इनके आशीर्वाद की जरूरत यह है, इनके वजह से टीम बहुत, या मिठाई भी देता है काका। और बाकी सदस्य के दिए काका। काका, चला। हमारे बलराम यादव जी का। बलराम भैया हमरे। यादव जी। हाँ। ये हमारे पांडे जी, राकेश पांडे जी। राकेश पांडे जी। राकेश पांडे जी। ये हमारे लल्ला कॉमेडियन। लल्ला। मामा हमारे लल्ला कॉमेडियन। और ये हमारे साढ़ू भाई। काका जी। बजाए के स्वागत करा हमरे कैमरामैन के भैया, इतनी बढ़िया, इतनी परफेक्ट वीडियो बनावत है कैमरामैन। कारी भैया हमरे सब करा, लेकिन जितना बढ़िया कैमरामैन के हमरे, बोले गुरु। हाँ, हाँ। बहुत बढ़िया योगदान रहत भैया। तो ये सब भैया आज ये सब दीपावली के उपलक्ष्य में ये सब समारोह रहन है टाइप के, और सबका गिफ्ट वितरण करेंगा। और भैया सबका हैप्पी दिवाली, धनतेरस की बहुत बहुत शुभकामनाएं। शुभकामनाएं भैया। सबके भैया, परिवार अवधी कॉमेडी की तरफ से आप सबका हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली भैया। और भैया एक काम बाकी रह गया है। हाँ, बतावा। अबे हमरे सेकंड कैमरामैन जौन है, हाँ। उनके उपहार ना दीन गए भैया, आप जाए हुआँ ओका संभारे, प्लस उनका भेजे इधर। कैमरा चलाओ भैया। हाँ। ये भैया हमारे सेकंड कैमरामैन। सेकंड में कैमरामैन है। इमरजेंसी सेवा में पकड़ा जात भैया, पढ़ल लिखल ना है। बहुत बढ़िया कैमरा ये चलाओ। हाँ भैया, ताली बजा के भैया स्वागत करा। वाह, वाह, वाह। भैया पढ़ल लिखत है बढ़िया इनके भैया, ये वजह से इनका बीच में सब जगह नहीं लावा जाता है। हाँ। यह कारण से अगर हमारे फर्स्ट कैमरामैन नहीं रहते तो भैया हमरे दुबे जी सेकंड कैमरामैन रहत हैं। हाँ। बाकी आप सब ताली स्वागत करें। जहाँ रहा फूले फले। हाँ। और चाहे बढ़िया कहूँ नौकरी वोकरी। बस, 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 बस। ताली बजा के भैया स्वागत कर दिया। बढ़िया बियाह हुए, हम नौरा डांस करी। लाइए हम यार गुरु। अब एक हम का उनके आते हैं। अच्छा। चला। हाँ, तिवारी दे दिया। ले तिवारी जी। चलो। बस, बस। हैप्पी दिवाली भैया।